दिन के, कितना जुइया पड़ी हैं। ये हरी वहरी घूमत मौका ना पउती। और खोले ना दिए थी बार, बार खोले ना दिए थी। कितनी जुइया पड़ी हैं इनके। या, इतना मोट मोट जुइया परी हैं। हे दीदी, हे। का बा? हे, किंची बार तोर गैस पर रोटी बनउबे रे, हमार गैस खतम होइ गवा। हमरे गैस वैस नाहीं नवा, हमार 4-5 दिन से चूल्हा बारत हन। अरे, यहाँ जान लिया कि चूल्हा जा, लकड़िया तो नाहीं नवा। लकड़िया नाहीं नवा, उतनी लकड़ी बा, बीन उन के लाओ तो बने। तो गैसवा तोहरा ना है ना का? हमरे गैस ना है ना। कहिया से खतम भा बा। हम कहा चल तोहरे खिया बनाए लिए, जा लिया दुइ रोटी, बनावत रहन, सब बन गया बा, अब खतम होइ गा, कहूँ मिलता ना है ना। तो का करी? इतनी परेशानी बा, इतनी परेशानी बा कि का बताई। जानत ही बहिनी, ये जो रड़ुआ बैठा है गद्दिया पे, हाँ। इनके सब मेहररुअन के परेशानी समझतै नाहीं, जानू। का समझिए, जब वही लायक है, तो का समझिए? जब केहू होए, तब तो समझे। ना उनके गेद गेदहरा मोदी के, और ना योगी के गेद गेदहरा मेरे लड़का, तो का परेशानी जाने दूसरे का। का जानिए? परेशानी कौन मतलब बा? उनसे मतलब बा? अब हे, जानत हूँ, देखत हूँ, ओका का केतना हुआ, और जौन दरुइया के ठेकवा वही पे न लाइन लगवावत है, न कुछु लगवा, ओकरी ताई केहू मर्द नाय है, सब ऊ होइगा है। अब हमें कौन पता बहिनी, तू जानत हो, चारी बारी जात आवत हो, हम कहूँ ना जाए। अरे बहिनी, तोहरे घर के मर्द नाय पीते तो तू का जाना? जब हमरे घर के मर्द ना पीते तो हम कहाँ से जानी? हाँ, तो का जानबू? भैया, का बतावे, इतनी परेशानी बा गैस के, देखत है, इनके खिया आए ना, मार रुआब देखावत है, हम चूल्हा बारत है। जब चूल्हा बारत है तो का बताई? पहिले बताओ, जब हम चूल्हा जलाई थन, वो जलाई थन, तो नहीं लकड़ी बा, अब्बे तू जलाई के बनाए लेबू, तो वैसे हमका बिना बीन के लाई छुट्टी नहीं ना। परेशान है, बहुत परेशान है। ये सरकार से तो एकदम हम उबियाई गए है। हम तो पैसा बिना ना भराए पाएन, का करी? रड़ुअन के सरकार का इतना महंग कई दिन बहिनी। जानू, रड़ुअन के सरकार कभो ना आवे, चाहे जवन हुए, वह सब रड़ुआ समझते ना है। उनके सबके ना गेदहरा रहत, ना मेहरारू रहत, ना कुछ, तो का परेशानी समझे मेहरारू। अब का बताई बहिनी, अब हम का अपने सब जा देख लिया, अब जनी पड़ोसिन के, उनके के जाने हुए गैस तो उन्हें के पर बना लिया, और का बताई? जाई देखी उनके के भाई। हैं? जाई। जा उनके खिया देख लिया, उनके खिया होए गैस, उन्हें खिया बना लिया। बहिनी, जब तोहरे बरा बा, तो उन्हों बरा हुए जात है। अरे, कवन पता बा बहिनी, उनके खाए जाए ना, लकड़ी कंडा हमरे ना रही तो हम बनाएन, जाए देख के आओ। तोका तो बता, केहू खिया कौनो चीज पठाओ तो तू रुआब जमावत जाऊआ बरे। अरे, रुआब का जमाई थी? हम तो कहीं खान ना, हमारे लकड़ी बा, गैस खत्म होइगा बाटे। तो जब हमरे खत्म होइगा बा, जा देखा के जाने उनके होई रहा है। फिर अब की वही कमले मारी वटवा, अच्छा? जाइत है। दिहु, अच्छा? जा, जा, जा। हाँ, जा। जी, इतना है, ना सोचतीन कि हाँ, केहू गरीबी ना देखतीन। अब हम चूल्हा जलावत हन, हमरे खिया गैस होए ना है ना। और ये झउआ भरे कजियाए आए के रचे हैं, उनके खिया भेजत रहन, उनके खिया त लड़ाई करत ही। अरे मम्मी, कब आसिन में आइन बनावे। अरे वनहिन के तरफदारी तू करबू? हाँ। गेदहरा हमार हुआ कुल का है? उनका है। तो तू जाओ नहीं खिया, खायू रहे हो। दादी बड़की में गया था। जाओ, जा, जा खा तू, जा। जा। देखत हो बहिनी, जस गेद गेदहरा अपने अपने मन के होइगा है। इतनी बड़ी है, जाती है उनके खिया खाए। कई रोज वे रखी हैं इनका।